मोर अनाड़ी बलमा, मोर अनाड़ी बलमा, दिहल खेलवा कुल बिगाड़ी, मोर अनाड़ी बलमा। मोर अनाड़ी बलमा, मोर अनाड़ी बलमा, दिहल खेलवा कुल बिगाड़ी, मोर अनाड़ी बलमा। बारी हो उमरिया में करावल गवनवा, करावल गवनवा, करावल गवनवा। चूर कई दिहल पिया सगरौ सपनवा, चूर कई दिहल पिया सगरौ सपनवा। गईले तोहार मति मारी बलमा, दिहल खेलवा कुल बिगाड़ी, मोर अनाड़ी बलमा। गईले तोहार मति मारी बलमा, दिहल खेलवा कुल बिगाड़ी, मोर अनाड़ी बलमा। मोर अनाड़ी बलमा, मोर अनाड़ी बलमा, दिहल खेलवा कुल बिगाड़ी, मोर अनाड़ी बलमा। अरे बड़की जीजी, देखियो संभार के, नाई गौना एक चक्कर मा हमार हथवा धई के रियती दिया। अरे नाही दखिनहा बहिनी, दिने में ना एतना देखात बा हथवा तोहार रियती दिया। लेकिन हाली हाली धरा जा, हाली हाली काट वाट के छुट्टी करिए का। हाँ, कोयरवे बालम पूरा दिना लगाई दिया जाए तो और टहलिया कब होई? यह देखा, हम कुल गोरुन का बहिरियाई दिहन, गोबर काढ़ी दिहन, पाथी दिहन, अबहीं इनके दोनों जनी कोयरे नाई बाली भवा। अरे आई गे ललकी, आओ हाली हाली तै धर घसिया हम काटी, एकर दखिनाही से ठिकात नाई ने, लुपुर लुपुर केहे जाती बाई, कहू हाथवा ते रियती दिए बे कई तो उहो आफती होई। ऐसे खाली वही चूल्हा चौका वाला काम होई पावत है, बर्तन मांजे, चूल्हा पोते, बस ओकरे अलावा दूसर काम नाई कई पावत। यही के मारा कही थी कि कुल काम थोड़ा थोड़ा करा करा, लेकिन नाही, खाना बनाई लइहैं, खाई लइहैं, बर्तन मांज लइहैं, बस टांग पसार के सोइहैं। हटा बगल हुआ, हम हाली हाली धरी और जीजी काटे हाली हाली। तू जा बैठ के देखा, सीखा। हाँ, हम ललकी हाली हाली लपा लप घुसकाए, हम हाली हाली काटब। अरे जीजी, हम तो घास काटे में, गोबर पाथे में और कोयर बाले में एकदम एक्सपर्ट हई। अपने नैहरे में यह कुल हम करता ही रहन। लगाए रहो ललकी, हाली हाली लगाए रहो। आज कंडियो खड़ियावे के बाटे। देखत है ऐसे इतनी बादर बुनी हुअत बाटे, लकड़ी वकड़ी ना भीज जाए तो हो जाए सब बर्बाद। हाँ बड़की जीजी सही कहती है। देखियो कल यहाँ तिनचे भर में जवन मेर घेरी झर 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 बरसई लाग, वही कपड़ो भीज गवा, लाहियो भीज गए, कोयरो भीज गवा और छते पर के कंडी भीज गए। अब भगवानो का जनी का उधरी आई जाथे बहिनी, बिना टेम के बरसई लागत है। हैं, यहू दिन का जनी कवन आफत इनका घेरे बा, बहिन से मार पट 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 शुरू कई दिया थे। हाँ, जब बरसा के रहे तब ना बरसिहैं। अहे जीजी जानत हयू, हमरे दीदी फोन के रही ही, कहती रही बहिनी, हमरे खिया बाह बड़ा जुअर पाथर परा है, भर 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 पाथर गिरत रहा। कहती रही हमरे सब बटुअर बटियर डिब्बा में भर भर धरे हई। अरे ये दखिनही तई तो बचपने के याद देवाई देहे। ऐसे जब हम छोट भर के रहन ना, तो पहिलवा बहुत पाथर गिरत रहा। जब पथरवा गिरा खूब भर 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 भर, तो हमरे सब बीन बीन खाई। बटुअरा मा, भदियली मा, बाल्टी मा, कुल मा बीन बीन धइली। बहु मजा आवत रही, बहु। हाँ जीजी, पनिये बरसे एतनी मजा आवत है, तो पथरवा गिरे तो मजा आवतिन रही होई। भौजी हो, ए भौजी। का बा बिट्टी? ए भौजी, खानवा बना बाटे, चल तू दई दिए, तू बहुत जोर भूख लागी बे। ए बिट्टी, खाना बनाई के रसोइया में धई दे है ढाक के, दाल भात रोटी कुल बनाए है, जा खाई लिया। दाल बनाए है, सब्जी वब्जी बनावे के रहा। अरे बहिनी, वही डिब्बो में अचार धरा बा, लाई लिहू। और अगठवा में दूध ढीकक ताई धरे है, दूधवा लाई लिहू, जा लइके खाई लिया। अच्छा ठीक बा भौजी। कैसन कहरत है रे बिट्टी? अरे जीजी, ऐसे इनके पिरात है, ऐसे पिरौधी रहिहैं तब ना बूढ़ा से पैसा मंगिहैं, तबे तो बूढ़ा देइहैं पैसा कि अम्मा हमार हे पिरात बा, होई पिरात बा, 5000 दे दिया, 3000 दे दिया। अरे बहिनी, हमसे सबेरवे 50 रुपया लइके गई, टुअस उअस लइके आई, नमकीन, कुरकुरे अपन कुल लाई के खाइन पीन। अरे हे जीजी, खात हिन कम, बाँटत हिन ज्यादा। इनके 72 ठो सखी सहेली तब हैं, अपन लइके जात हिन, उड़ावत हिन, सबका खवावत हिन। हाँ बहिनी, फुकिहैं है ये, का इनका कमा के लइके आवे बा? भाई भौजाई के रुपया पावत यहाँ उड़ाए रहे खूब। रोज इनके कुछ न कुछ घटा रहे, कहूँ साइकिल दागी रहे, कहूँ साइकिल पंचर भई रहे, कहूँ कहिए भौजी 100 रुपया दे दिया, कहूँ 50 रुपया दे दिया, कहूँ 200 दे दिया, कहूँ ट्यूशन के फीस जमा करे के बा, कहूँ स्कूल के फीस जमा करे के बा, कहूँ कहिए सैंडल लिए के बा, कहूँ जूता लिए के बा, कहूँ बैग लिए के बा, कहूँ कहिए घड़ी के पट्टा टूट गया बा। दुनिया भर इनके खर्चा बा बहिनी, दुनिया भर। जानिउ जिज्जी, कलुआ के बप्पा अबकी बम्बई से आए रहे, त पाँच सूट लइके आए रहे इनकी ताई, तब्बो ये मुँह फुलाए रही, जानिउ। अरे बहिनी, हम गए रहे नैहरे, त हमसे कही कि भौजी हमरी ताईं पायल लेहे आयो। त बहिनी पायल लइके आयन, अउ पायल इनका दिहन, इनके मनहिन का नाई ना। कहत यहाँ एका हम ना लेबे, हमरी ताईं तिनची जबर के लइके आवा, इनका जबर पायल चाही बहिनी। हाँ, ई ना कि जवन पाए है तवन पहिरी, मुँह बाए रही है। गम्हीरे गम्हीर चाही इनका। देखा तो है जिज्जी, टहर घूम के आवत यहाँ, पता नहीं कहाँ कहाँ रवल मार के। आ इनका का करइन के रहत है, खाली वो घुमइन के त रहत है। सबेरे उठी है, दतुन मंजन करी है, चाह नाश्ता करी है, तब के निकल ले है। गली घरे घरे घर दुआरिया दई है, फिर ई लौट के आई है, फिर बना बना एक धरा रहे, बना बनावा पाई है, फिर दुई थरिया खाई ले है, फिर निकल ले है, पढ़े चली गई है। पढ़ के आई है, तब फिर वह दशा। बैग बहाए दइहे बहरी, कहूँ इनके खिया, कहूँ उनके खिया, यह इनके बा, लुपुर लुपुर दिन भर डोलतीन रही हैं। अहे जिज्जी, आए हैं अब्बा खाई लेइहे, अब्बा फिर निकल लेइहे। आ जाती नाय बहिनी, घूमती नाय, हमसे कवन मतलब बा? है नहीं त बूढ़ा घुमावती है त घूमती है। अब्बे बोल दिया अपने सब त बेकार लाग जाए, त का करे, बोलबे करा जाए। अपन जवन करे के बा बहिनी, चुपाई मार के कइ लिया, बूढ़ा घुमावती है, घुमावे खूब। हे जिज्जी हे, अपने भैया से डिमांड करे हैं स्मार्ट घड़ी के। कहत रहिन कि हमका स्मार्ट घड़ी चाही, हमरी ताईं स्मार्ट घड़ी लइके आए, जवन 3000 का मिलत है। अरे बहिनी, उनका तीनों भैया कमाता है दिल्ली बम्बई, नोटिया छापता है, तब पहिरबे करी है ना स्मार्ट घड़ी। हम मिनहा कह दिहूँ जिज्जी, चमेली के बापा का मिनहा कह दिहूँ, हम क्या लइके आया जिन, बता दिया था। लेकिन जिज्जी जानत है, उनका तो मिनहा कह दिहन, लेकिन यही ना मानी, ये कहिन हमका पैसा दिया, हमारे खाता पैसा भेजा, हम ऑनलाइन मंगाई लेबे। हाँ, तब हमारी जान बुक करे हैं ऑनलाइन। जानत है, चटकीला के जवन बिटियावा बाटे, वसे बुक करवाए हैं। हरदम वही घरे जाए के घुसरी रहत हिन, जैसे अपने सबसे पटरी नहीं रहत, वही घरे ये जाए जाए घुसरी रहत हिन। आ जिज्जी जानत है, चटकीला के बिटियावा, चटकीला के बेटउआ बना ना नहीं सथवे पढ़त है, अपन खूब बैठत है तीनों जने में। आ चुप रहा तू ललका बहिनी, तू तो और का जानी कहाँ दिमाग लगाई लिया थी। अरे खुदे हरदम बाजार जावा करत हिन, घूमा करत हिन, वो अपने जइहे खरीदी लइहे, का करे दूसरे से कहिहे। ई सब गलत बात ही ना सोचा करा बहिनी, वो हमक नाय है, वो खाली घूमबे करत हिन। हम कही थी जिज्जी, इतना महंगा महंगा सामान खरीदे कवन जरूरत बा, हैं? फालतू में पैसा फूकत हिन। हम तो बहिनी इनके खर्चा से एकदम परेशान होइ गए है, जानियो। 10,000 का एक जने नौकरी करत है, वहमा से 2,000 इनके पीछे चला जात है, 8,000 में का घरे खर्चा दी, का बचाई, का ना करी, हमरे तो समझ में ना आवत। आ कहो हे जिज्जी, तुमसे परसों 500 रुपया मांगे रहिन ही, काव करीन ही, काव खरीदे के ताईं मांगे रहिन? अरे दखिनाही, कहत रहिन कि हमका उहे का जानी का कापी वापी खरीदे के बाटे, पेंसिल वेंसिल, राड वाड, परीक्षा हुए वाली बाटे, उहे कुल कहत रहिन, अपन उहे कुल लेहे होइहें। अरे चुप रहा तू जिज्जी, कापी कलम खरीदे के ताईं ले रहिन, हम देखेन बजरिया में जाके चाट चाउमीन काटती रहिन। चाट चाउमीन? तब का जिज्जी, 500 रुपया देहे रहे, बढ़िया लइ जाके बजारी में उड़ती रहिन, अपनो खात रही चाट चाउमीन, और चार जनी सहेली का खवावती रहिन। ये न कही है सहुरवा त हमका ना नीक लागत बहिनी, अपना त जवन फूकत हिन फूकबे करत हिन, चार जनी का और लेहे रहत हिन साथे, जवन दियक तवन उड़ाए बैठी रहत हिन। ए नहीं त बतावा जिज्जी, बड़ मनई बनत हिन, पार्टी दिए जात हिन सबका पार्टी। अरे त का करे जिज्जी, भैया भौजी पैसा बा ना, उड़ाए लिया खूब के, जब अपने ऊपर परे तब पता चले। जानत है बहिनी, दिन का दिन इनका खर्चा बढ़ते जात बाटे। हम तो एकदम उबियाई गए है, जान ले एकदम कचाई गए है इनके खर्चे से। का करबू जिज्जी, छोट मोट नंदी हुए, वही मारा खपड़ी चढ़ी रहत हिन। इनके तीनों भाइयों ना कुछ बोलते, और इनके माई तो एकदम से ना कुछ बोलती, तब कपारे चढ़ी रहबे करी है। कहत है जिज्जी, का जानी कहिया इनके बियाह होए, कहिया जइहे घर छोड़ के, घर पाख हुए। यक्के उपाय बा बहिनी, अगर खर्चा से बचे के हुए, तो इनके कराए दिया जाए बियाह, जाए अपने घरे, मिले छुट्टी, जानियो। अरे तो जिज्जी, 13 पास कइ लिहिन, उमर समय होइ गए बाटे, अब बियाह कइन दिया जाए, जाए अपने घरे छुट्टी मिले। सही कहत है जिज्जी, चली जाती ना तो अपने सबके कुल पैसा वही बची जात है। उमर समय होइ गए बा जिज्जी, और शादी बियाह में ज्यादा लेट लपेट करबू तो जनती नहीं हो आजकल का जुग जमाना, आरी बगल दुनिया भर के लौंडा लफारी है, ये है, कहूँ कुछ गड़बड़ सड़बड़ कइ लेइहे तो उहउ नाक कटे। तही तो ललकी इहे कुल हरदम सोचा करत ही। करे नैहरा में तो इहे कुल करती रहे का? ए, नाही तो तोहार तो उल्टे दिमाग चले लागत है बहिनी। टी ऐसी ना है, हाँ, वस भले घुमंडा मारे, चारी वारी घूमे, लेकिन यहाँ कुल में ना है, जानियो। हे बहिनी, चला आज बूढ़ा से कहा जाए, कह दिया जाए, बिट्टी के बियाह हुआ देख लिए, और कह दिए, और सही समय बियाह हो जात है तो ठीक रहत है, अपन जाए अपने घरे। अगर बूढ़ा कहिए जिज्जी तो हमरे नैहरवे कई लड़िका है, इनसे बियाह कइ लेइहे। अरे बहिनी, हमरे नैहरवा में ढेर लड़िका है, खाली बूढ़ा हामी भरे बस, अपन जल्दी कई वई के छुट्टी मिले। चला ठीक बा, लावा हाली हाली धरा घसिया काटी, आ चला बूढ़ा से कहा जाए आज, जानिउ? हाँ जीजी, हाँ चला। अम्मा त घरा हइये नाहीं है बहिनी, हमें लागत खेते चली गए हैं। चला जीजी, काम वाम कुल कइ लिया जाए, अब्बे जब अम्मा अइहैं तब कहा जाए। हाँ सही कहत है। अच्छा सुन, जा तैं भैंसिया के पानी देखाया, आ हम दुआर मुहार बहार लियत हई, और दखिनाही जा तैं बर्तनवा मांज ले। ठीक बा जीजी। जू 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 जू, जू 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 जू। यशोदा का नंद लाला ब्रज का उजाला है, मेरे लाल से तो सारा जग झिलमिलाए। जू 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 जू, जू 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 जू। ला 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 ला, ला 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 ला। भौजी, ए भौजी, हे लावा हम झड़ुइया लगाए दी। तू निहुरी नाय पउतू, तूसे झड़ुइया लगावत नाय बनत। लावा हम लगाए दी। आइ गए पड़ाव मारि के, घूम टहर के, अब नाय कहूँ घूमे के बा, जाए और घूमी आवा। अरे भौजी, घूमे कहाँ गए रहन? जनती न हो, हमरे सबका पेपर चालू बाटे, तो वहीं अपने सहेली के लगा गए रहन है। उ पढ़न तेज बाटे, तो वही के लगा बैठ के पढ़ी थी। हाँ, हाँ, जानत है केतना पढ़त हो। पढ़ाई के रहे त अपने घरे ना पढ़ी पउतू। कौनो जरूरी बा उन्हीं के लगा पढ़ा तब तोहरे आए? घरे दुआरे ना नहीं है, हरदम झुझु झुझु, कहूँ इनके खिया, कहूँ उनके खिया। अरे नाही भौजी, घूमे नाहीं जाइत, पढ़ाई के चक्कर में जाइत ही। अच्छा गुस्सा ना, हे ला हम झाड़ू ये लगाई, लावा। रहाई दिया, रहा दिया तू झाड़ू लगावे का, हम लगाई लिया भाई, जा घूमा। ए नाही तो। अरे हमार प्यारी वाली, अच्छी वाली भाभी, गुस्सा जात हो तो टमाटर अस तहार लाल लाल गलवा बड़ा नीक लागत है। ए भौजी, गुस्सा ना, हे लावा हम झड़ुइया लगा लियत है। जा, जा तू आराम करा, नहीं जौन दूसर कौनो काम करे खोए करा। हटा भागा, हमरे ज्यादा मस्का जिनी लगावा, जाने कि नहीं? हैं? जा, तुहे जहाँ उड़े खोए उड़ा, हम लगा लियब झाड़ू। इतना तेज हुआ तब का करे घुमंडे मारे जाते। अरे भौजी, काहे हरदम हरदम मुँहे रटे है? हम घूमे ना आए गए रहन भौजी। ए भौजी, गुस्सा जिन भौजी, खुश होइ जा। चंद्रमा की सूरत, ममता की मूरत, लाखों में एक हमार भौजी। ओ भौजी, सचो कही तोहरे आवन से हमरे अंगना में आई बहार भौजी। ओ भौजी, सच कही तोहरे आवन से हमरे अंगना में आई बहार भौजी। ओ भौजी, जा भौजी जा, जा तू आराम कर लिया। अब्बे हम मुहार दुआर दलान वसारा सब बहार वहार के एकदम फिट कर दिया, बस साफ सूफ कर दिया, जा। अच्छा जब ना मनबू तो हना लिया, लिया बहारा। Thank you भाभी, thank you. वैसे एक बात तो बा, भगवान हमें तीन भाभी देहे हैं, हमार तीनों भाभी एकदम नंबर वन हैं। तीनों जनी हमका बहुत मोहात हिन, बहुत अच्छी हैं हमार तीनों भाभी। भले हमार तीनों भाभी हमका बोला थिन, डांटा थिन, लेकिन हमरे अच्छन की ताई डांटा थिन। हम कहूँ घूमे उमे चली जाई थी सहेली वहेली खिया, तो हमार भौजी वौजी बहुत बिगड़ा थिन, लेकिन अच्छन की ताई बिगड़ा थिन। उन्हों सब सोचा थिन कि कहूँ हमार नंदिया बिगड़ी ना जाए, लेकिन हमक तो हम हइये नहीं है, खाली पढ़े लिखे के मामला में जाई थी। हमार भाभी अभी हमका चाहे जितना बोले, हमका बुरा नाहीं लागत, काहे से हम जानी थी कि सब जनी हमरे अच्छन की ताई बोला थिन। हाँ, चला बोलत ही हैं त बोलें, काहे से बहिनी भौजाई महतारी समान हुआ थिन, और महतारी बिटिया के भले सोचा थिन, बुरा नाहीं सोचतिन कब्बो। ला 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 ला। जे तो बाटई कुंवार उ तो मजा मरिहैं, जे तो बाटई कुंवार उ तो मजा मरिहैं, जे तो बाटई कुंवार उ तो मजा मरिहैं, जेकै भइल बा बियहवा उ बर्तन मजिहैं, जेकै भइल बा बियहवा उ बर्तन मजिहैं। हाँ? हो जे तो बाटई कुंवार उ तो मजा मरिहैं, जेकै भइल बा बियहवा उ बर्तन मजिहैं। बर्तन मजिहैं हो राम चूल्हा पोतिहैं, जेकै भइल बा बियहवा उ बर्तन मजिहैं, जेकै भइल बा बियहवा उ बर्तन मजिहैं। जबले बियाह नाय भा रहा बहिनी, बढ़िया मजे से नैहरे में रहन, पढ़त रहन, लिखत रहन, घूमत रहन, टहरत रहन, और बढ़िया जिंदगी एंजॉय करत रहन, जिंदगी के मजा लियत रहन। आ जब से बियाह होई गा बहिनी, तब से जिंदगी एकदम झंड होई गए। इहे चूल्हा, इहे चौका, इहे बर्तन, इहे कपड़ा, ए नहीं तो इहे लड़का बच्चा, इहे चड्ढी छांटा धोवा, इहे चूतर साफ करा लड़कन के, एकरे अलावा कौनो जिंदगी है ये नहीं ना। अपनी ताई कुछ करे तो बहिनी एकदम टेमिये नहीं मिलता है, बस खाली घरन वालन के पीछे परेशान रहा, है नहीं तो। सबेरे 4 बजे से बहिनी चूल्हा चौका बर्तन भड़वा, ओकरे बाद गेदहरन का उठावा, नहवावा, धोवावा, नाक पोटा साफ करा, परेठा बनावा, सब्जी बनावा, उनका टिफिन दिया, तैयार करा, बार झारा, स्कूल भेजा। ओकरे बाद बहिनी लड़कन से छुट्टी पावा त मनसेधू पीछे दौड़ा, उनकी ताई टिफिन बनाए दिया, त नाश्ता दिया, चाह दिया, दूध दिया, निपुअर दिया, झटुअर दिया, बैग दिया। ओकरे बाद बहिनी वनसे छुट्टी मिले त चला नंदी के पीछे, सास के पीछे, ससुर के पीछे, देवर के पीछे, जेठ के पीछे, यही भिरान रहा। बनावा, सबका खवावा, मांजा, धुआवा, फिर कपड़ा छांटा, फिर सब आई जाए लड़के बच्चे, फिर उनका खवावा, फिर धुआवा, मांजा। ओकरे बाद बहिनी फिर संझा होइ जात है, फिर चला चूल्हा मूड़ डावा, फिर बनावा, फिर खवावा, फिर मांजा, फिर धुआवा। सोवत सोवत बहिनी 10, 11, 12 बज जात है। दिन भर जान लिया बहिनी फिरिंगियन खान नाचा करा गन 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 गन। और तौने पे, तौने बुढ़िया कहिए बहिनी कुछ करबै नाय करतीन। यही ले भले तो बहिनी नाय बियाह भा रहा तबै ठीक रहन, है नहीं तो। हाँ, त जेतना भैया बहिनी लोगन के मन मा शादी के लड्डू फूटत बा ना, सोचत है बियाहवा कइ लेबे त बड़ा मजा रहे। और जौन बहिनी लोग हैं सोचत हैं बियाह होइ जाए बड़ी मजा रहे, रानी बन के रहबे। कहते ना दुल्हवे कि बियाहवा कइ लिया हमसे, तुम्हें रानी बनाए के रखब। अरे बहिनी, केहू के बहकावा में आयु ना, रानी ना, नौकरानी बन जाबू, नौकरानी, एका जान लिहु। पहिले नीक के बढ़िया से मन लगाए के पढ़ लिख लिया जाए बहिनी, कुछ काबिल बन जात जाए कि दू पैसा कमाए के ताई सक्षम रहा। ओकरे बाद दुनियादारी देख लियो बहिनी कुछ साल, तब वही लागे शादी बियाह करत जायो। और जल्दी से शादी बियाह के चक्कर में परत ना जायो, बताए दियत है, नहीं जिंदगी होइ जाए बर्बाद। ये हमार भौजी के जिंदगी बर्बाद करत हईन। वैसे बतिया सही कहत हईन। यही के मारा तो हमहू सोचत हई, पढ़ी लिख के कुछ काबिल बन जाब, तबे बियाह करब। तब्बे तो कहत हई बहिनी कि जे तो बाटै कुंवार उ तो मजा मरिहैं, जेकै भइल बा बियाहवा उ बर्तन मजिहैं, जेकै भइल बा बियाहवा उ बर्तन मजिहैं। अरे छोटकी भौजी, तू चिंता जिन करा, हमार बियाहवा नाय भा बा तबो हम बर्तनवा मांज दियब। उठा तू जा हियां से, लावा हम मांज ली बर्तनवा। आई गयू, आई गयू पड़ाव मार के, अब नाय कहूँ घूमे जाए के बा? जा घूम आवा, और केहू खिया बाकी हुआ, वनहु खिया चली जा। जा बाजारी बाजारी चाट चाउमीन खाए आवा, तब आयु, ककर बर्तन मजबू? अरे भौजी, काहे गुस्सानी हयू? रिसिया न भौजी, लावा, लावा हम मांज ली, जा तू दूसर कुछ कइ लिया, जा चूल्हा पोत लिया, जा। नहीं, रहे दिया, रहे दिया तू बर्तन मांजे का, हम मांज लियबै। जा तू है जहाँ उड़े खोए उड़ा। अरे हमार गुलाबो भौजी, जिन रिसिया, जा तू उठा, हम मांज लियत हई बर्तनवा। कहत हई चली जाए बिट्टी, हमरे देह पीठ को अपना लगवाए, बताइ दियत हई, हाँ। ए नहीं तो। अब जब बैठी हई मांजे तो मांज लियब ना, अब का आए है? बड़ी भल हुआ तू पहिले वही मांज देहे होती। अरे भौजी, जनती न हो पेपर चलत बाटे, तो वही पढ़ाई लिखाई चक्कर में अपन गई रहन सहेली के लगे, तब वही कायन है। ला हम मांज ली भौजी, रिसिया जिन। जब पेपर हमार खतम होइ जाए ना, तब तोहे मांजे के ना पड़े बर्तन, हम पहिले ही मांज धोए के धई दियबै। अरे, जेका खड़े न देखा, ओका बैठे देखा। अबहीं तो कुछ करबे नहीं करतीन, पेपर होइ जाए तब का जनी केतना उड़ासी देइहैं। रह दिया जा बहिनी, जा नहीं तोहर माई कहिहैं कि हमरे बिटिया से बर्तन मंजावती रही। जानियो, चार बात और देबू हमका। जा तू बैठा खटिया पे, हम मांज लियबै। अरे भौजी, तू माई चिंता जिन करा, माई कुछ न कहिहैं हमका। हम काम न करब तो फिर कहूँ शादी बियाह होए तो कैसे करबे? नहीं कहूँ पढ़े लिखे जाब तब तो हमें बर्तन मांजे के परे, खाना बनावे के परे, खाए के परे और मांजे धोए के परे। जब कहत हई मांजे बैठी है, मांज लिया बिट्टी, जा तू। अरे भौजी बस करा, अब जिन गुस्सा जानियो, गुस्सा जात हू तहन नकुनवा फूल आवत है। गुस्सा जिन, उठा, जा हम मांज लियबै। प्यारी भाभी, प्यारी भाभी मान जाओ, प्यारी भाभी, प्यारी भाभी मान जाओ। छोटी छोटी बातों पे ना झगड़ा करो, गुस्सा हो तो ठंडा पानी पी लिया करो। प्यारी भाभी, प्यारी भाभी मान जाओ, मान जाओ ना। अच्छा ठीक बा, जब इतनी चिरौरी करती है तो हना लिया मांजा, जाई हम बाहर के चूल्हा पोत ली। हम बहार देहे है, खाली तुहे चूल्हा पोते के बा भौजी, जा, जा पोत लिया। हमार भौजी लोग है ना, ऊपरा से जेतने कठोर हैं, अंदरवा से वतने कोमल हैं। हाँ, गुस्साई भले, लेकिन बड़े प्रेम से मानी जात हिन। हम तो कही भगवान ऐसने भौजाई सबका दिए। लावा हाली हाली बर्तन वर्तन धोए के धई दी, ओकरे बाद जाई देखी और कुछ करे खोए काम, ओका कराई ली, तब वही लागे पढ़ाई वढ़ाई करी। दुबराई गईले हो, दुबराई गईले, दुबई जाते मोर बलमुआ, दुबराई गईले। दुबराई गईले हो, दुबराई गईले, दुबई जाते मोर बलमुआ, दुबराई गईले। हो दुबई जाते मोर बलमुआ, दुबराई गईले। बहिनी, हमरे बुखार चढ़ जात है, बुखार। है नहीं तो ई घर ना बहिनी, जिला होइ गा बा, जिला हमार घर। एतना मनई है हमरे घर मा, एतना मनई कि कपड़ा छाँटत छाँटत पूरा दिन बीत जाए। रोज बिजुली रहत रही बहिनी, तो वॉशिंग मशीन मा डाल दियत रहन, घरघराए के छाँट उठत रहा, खंगार खंगार फैलाए दियत रहन, छुट्टी मिल जात रही। अब आज का जानी का होइगा, भतार काटी बिजुलिया ना आवत बा। ए नहीं तो अब गर्मी आवत बा बहिनी, ये दहिजरा पूते बिजुलिया वाले जवन है, ये सब अब इहे करिहैं, लइटिया न दइहैं टेम पर, कहियो दइहैं, कहियो देबे न करिहैं। ठंडी के दिन रहा बहिनी, त भल संझा सबेरे दुपहरे एकदम चकाचक लाइट रहत रहे। अब गर्मी आवत बा, तब लुप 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 कटिहैं, लुप दइहैं, लुप कटिहैं, लुप दइहैं। अब इहे नखड़ा करिहैं इनके सब। बिजली हुअत त काहे के हमरे जीव का गति हुअत? का करे हमें एतना कपड़ा हाथे छाँटे के पड़त? अब्बे देखियो बहिनी, एतना कपड़ा छाँटत छाँटत अब्बे संझा होइ जाए हमका। अरे नाही भौजी, संझा ना होए, आखिर हम केथुक ताई है? अरे बहिनी, तू घूमे के ताई है और केथुक ताई है? घूम घूम के चली आयो, अब ना कहूँ घूमे के बा, जाए और टहरी आवा। जा भौजी, तोहरा सब जनी तो हमरे घुमइन के पीछे परेशान रहत है। हाँ तो और का करी, दिन भर तू घूमतिन त रहत और कुछ करे के रहत है तुहका? जब घूमत रहबू तो कहा ना जाए। अच्छा भौजी, गुस्सा जिन, देखती नहीं हमार पेपर चलत बा, उहे अपने सहेलिया के लगा जाई थी हरदम पढ़े के चक्कर में, तो तोहरे सब जनी तऊ। हाँ हाँ, केतना पढ़ाई के ताई जात हू, ओका हमहू जानी थी, चली आई हमें सिखावे। अच्छा ये भौजी, बरबरा जिन, गुस्सा जिन, एक काम करा, तू जा तुहका जौन करे के हुए, और हम कपड़वा छाँट के फैलाई दिया थई। लिया ले बहिनी, जेका खड़े न देखा, ओका बैठे देखा। हियाँ हमार त हिम्मतै हारी गए एतना कपड़ा देख के। आई आई हई बड़ी पहलवान बन के कहती हैं हम छाँट लेबै। ओका चिंता जिन करा भौजी, जब तोहरे तीनों जनी ना आवत रहू ना, तब कुल घरन का कपड़ा हमहिन धोवत रहन, कथरी, गुदरी, चदरा, खुअल सब हमहिन धोवत रहन। हम कपड़ा उपड़ा छाँटे में बहुत एक्सपर्ट है भौजी, तू जा, हम बब्बे धोए फैलाए दिया। देखा बिट्टी, एक तो वैसे हमें लेट भा बा, और दूसरे ई कपड़ा देख के हमार वैसे खोपड़ी एकदम टनकी बा, और तीसरे हमरे देही में आग जिन लगवावा, जानियो। ई मजाक मस्ती हमसे जिन करा, जा तुहे जहाँ टहरे कोई टहरा घूमा, हम छाँट लेब कपड़ा। ए नाही तो। अरे भौजी, हम मजाक ना करत हई, हम सही कहत हई, कपड़वा धोए लेब। जा तू और कुछ करे खोए करा। डरायो ना भौजी कि कपड़वा बढ़िया साफ से न धोउब, हम खूब अच्छे से धोउब, जा। अरे जा भौजी, उठा, उठा, हमें दिया मुंगरा उंगरा, अब्बे हम पीट पीट खूब नीक के धोए लेबे। कहो बहिनी, एतना कहती हैं, अब्बे हम छोड़ के चली जाई, और हमरे जाए के बाद एनहू छोड़ के भाग जाए, तब का होए? तब तो बुढ़िया हमार नरक कइ दे। कहो बहिनी, मजाक तो नाई करत हयू? हाँ, नाई तोहरी जाति चार बात पाई हम। अरे नाई भौजी, मजाक नाई करत हई, हम सही कुल कपड़ा धोए के फैलाई देबे। तू जा, तुहे जौन करे के हुए। अच्छा तो ठीक बा, जब शौकियान है तो लिया धोवा, हम जात हई दूसर टहल कइ लिए। हाँ हाँ, जा जा। बतावा तो, साड़ी लपेटे हैं, बैठ पौबे ना करती होइहैं, तब हम धीरे धीरे अपन खुच्च खुच्च छाँटत रहिन। हम बढ़िया सूट पहिरे है, अब्बे बढ़िया लपा लप फटाफट कुल छाँट धोए खंगार के फैलाए के छुट्टी करब की। हाँ? बुआ, ए बुआ, ए बुआ, बुआ बरगदवा के लासा। कलुआ मजाक जिन कर, हम काम करती, हमका काम करे दे, जा तहूँ पढ़ वढ़। अरे बुआ केतना पढ़ी, सबेरे से लइके संझा ले सब इहे कहिहैं, जा पढ़, जा पढ़। एक्का दाई एक्का जने ना कहिहैं कि जा खेल ले, कलुआ जा खेल ले। ऐसे हमार जीव ना होए। हाँ बुआ, अपना सब जनी कहिहैं कि काम करत करत जीव अकताएगा। एक्का दाई ई ना सोचिहैं कि कलुआ को पढ़ाई करत करत जीव अकताए जात होए। अरे बुआ, जैसे मोबाइलिया चलावत चलावत हैंग होइ जात है, वैसे दिमागवा चलावत चलावत तो हैंग होइ जात होए। बतावा, थोड़ी देर एंटरटेनमेंट चाही कि नहीं? हाँ, हाँ, कल्लू भैया, हाँ, सही कहा। अच्छा सुना कल्लू, तू यहीं बैठा और बैठ के गाना वाना गावा, और हम कपड़ा छाँटी ली, तोहरा एंटरटेनमेंट होइ जाए और हमारा एंटरटेनमेंट होइ जाए। हाँ बुआ, ये हुई ना बात। हाँ, अब तू गावा कल्लू, हम कपड़ा छाँटी। दीदिया के देवरा चढ़ौले बाटे नजरी। आही रे मोरी मैया रे मोरे बापा, ई का गाना गावत है कलुआ? अरे कलुआ, कहाँ सुने त ई गवनैया? अरे बुआ, ई बड़ा ट्रेंडिंग वाला गाना चलत बा यही सैती, जहाँ देखा वहीं सुनात है। अरे कल्लू भैया, ई सब गाना ना सुने के चाही, ई सब गाना जिन गावा करा। अरे त बुआ का करी, जब पढ़े जाए लागी थी त रहिया भर में इहे त सुनात है चारी वरिया। आ जब पढ़ के गौवा में आई थी त गौवा में गलियवा में सबके घरे इहे बाजत है। हम कहाँ सुने चाही थी बुआ ई कुल गौनई, लेकिन जब चारी वरिया इहे बाजत है, कनवा में इहे जात है, त का करी, याद होइ जात है हमरे सुन सुन के। देखा भैया बहिनी दीदी लोग, गलत सलत गाना बजावे के केतना खतरनाक परिणाम परत है गेदहरन के ऊपर। अरे लड़िकन का कवन पता कि गाना अच्छा बा कि ना अच्छा बा, लेकिन आप सबका तो पता ही बा ना कि कवन गाना अच्छा बा, कवन गाना ना। तो भैया बहिनी लोग, आप सबसे निवेदन बा कि उलूल जुलूल फुलूल गाना ई सब जिन बजावा करा लड़िकन बच्चन के सामने। बढ़िया मनोरंजक, ज्ञानवर्धक, पारिवारिक गाना बजावे के चाही। हाँ, जवन कि सब सुनि सकें। अहे बुआ हे, एक गाना और खूब ट्रेंडिंग में चलत बा, सुनाई? नहीं, नहीं, रहे दिया कल्लू भैया, ट्रेंडिंग वाला तो बिल्कुल ना हमका सुनाया। हाँ, अब्बे उहो वैसे होए। नहीं बुआ, ई अच्छा वाला होए। तब सुनाओ। हे राजा बांधा कमर मा करधनिया, हमर जवनिया ताजा रही। हे राजा बांधा कमर मा करधनिया, हमर जवनिया ताजा रही। आही रे मोरी मैया रे मोरे बापा, करेठऊ अब्बा तुमका बहुत मारब हम, हाँ। ई सब कवन गवना ई ते गावै लागे? ट्रेंडिंग वाला गाना गावत हई बुआ, ट्रेंडिंग वाला। मारब कोई ना हटाऊ तो और करिया होइ जाबा, हाँ। कि तब आज के बाद ई सब गवनई गाया जिन। तब कवन गाना गाई बुआ? एक काम कर, तै कुछ गाव आव जिन, चुपाई मार के मुंह बंद कइके बैठा रहो। को बुआ चुपाई मार के बैठा रहा, तब कौन एंटरटेनमेंट होए? अच्छा ठीक बा, गाना गावे के होए ना तो पुरान वाला गाना गावा, पुरानी पिक्चर मा के पुरान गाना याद होए कौनो तो उहे गावा। अब हमका डिस्टर्ब जिन कर, ढेर के कपड़ा छांटे के बा, अब हमें छांटे दे मन लगाई के। आ तैका जवन गावे के बा तवन गाव, लेकिन हाँ बढ़िया गाना गाया, उल्टा सीधा गाना जिन गाया, नहीं मारब यही मुंगरवा लाई ना सोझे होई जाबा। ठीक बा बुआ। स्वर्ग से सुंदर सपनों से प्यारा है अपना घर द्वार, स्वर्ग से सुंदर सपनों से प्यारा है अपना घर द्वार, हम पर रहे बरसता यूं ही सदा बड़ों का प्यार, बड़ों का प्यार न रूठे, कभी घर द्वार न छूटे, बड़ों का प्यार न रूठे, कभी घर द्वार न छूटे। हाँ, अब एक बढ़िया वाला गाना गाया हमरे मन के। स्वर्ग से सुंदर सपनों से प्यारा है अपना घर द्वार, स्वर्ग से सुंदर सपनों से प्यारा है अपना घर द्वार, हम पर रहे बरसता यूं ही सदा बड़ों का प्यार, बड़ों का प्यार न रूठे, कभी घर द्वार न छूटे, बड़ों का प्यार न रूठे, कभी घर द्वार न छूटे, बड़ों का प्यार न रूठे, कभी घर द्वार न छूटे। अम्मा हो, ए अम्मा। हाँ, कहा, का बा मोटका? का कहती है? हे अम्मा, ई कहत है ना कि बिट्टी के पढ़ाइया पूरी होई गई बा, त कहूँ कौनो बढ़िया लड़िका देख के बियाहवा कई नाई देतिउ? काहे मोटका, तोहरे खोपड़ी बा हमार बिटियावा का? बियाहवा कई दिया एतना जल्दी? अरे अम्मा, एतना जल्दी कहाँ? 21-22 साल के होई गई बिट्टी, और ग्रेजुएशन कई लिहिन। अब आपन और पढ़े लिखे के होए त आपन बियाह होई जाए, अपन ससुरे जइहें, पढ़िहें लिखिहें। का केउ पढ़ाइया रोक लियत बा? हम कहित मोटका, तुका कवन एतनी आफती नहीं आई बा हमरे बिटिया के बियाहवा का, हैं? कि तोहरे कमाई खात बे हमार बिटियावा, मार दबाई गए हउ तू। अरे नाही अम्मा, हम दबान नाई है। हमार कहे के मतलब, देखते नहीं अम्मा, जुग जमाना आजकल ठीक है नाई ना। बिटिया बेटारो इज्जत से अपने ससुरे चली जाए, वही में जान लिया भलाई बाय। त कहाँ हमार बिटियावा डड़वार कूदे जात बिया मोटका, हैं? तोहरे आँखी में करकई लागे हमार बिटियावा। अरे हिये अम्मा, जिज्जी कहे को मतलब नाई ना। जिज्जी कहे के मतलब बा कि देखा, बिटिया बेटारो के टाइम पे शादी कई दिए, तब भले भले रहत है। और का अम्मा, अपन टाइम पे शादी बियाह कई दिए, अपन चली जाए अपने घरे दुआरे, इज्जत से अपने घरे दुआरे रहे, ओकरे बाद अपन का एकदम से छोड़ दिया जाए, जब मन कहे तब चली अइहैं, यहूँ रहा करिहैं। मने तीनों जनी सलाह बनाई के आए है यू, हाँ? तोहरे तीनों जनी के मन से बाटे कि हमार बिटिया केतनी जल्दी चली जाए, तोहरे तीनों जनी का फैलहर होई जाए। नाही अम्मा, ऐसन बात ही ना है ना, तू तो झूठे गुस्साए जात ही। हाँ, हाँ, कैसन बात बा ना, हम खूब नीक के जानत हई तोहरे तीनों जनी के मजा हमारा। हाँ, ओए एक ठो बिटिया हमार तोहरे सब जनी भारू भई बाटे, वही खवाई तोहरे सबका भारू होई गई बाटे, वही ज्यादा खर्चा बाटे। आवा बहिनी, अबहीं तो हमरन खेती बाड़ी मा के सब खर्चा चलती बाटे, हमरे बुढ़वा कमाए कमाए धरे बा, उहे खर्चा चलती बाटे। अब कहूँ इनके सबका अपने कमाई से हमरे बिटिया खवाए पहिरावे के परत, तब का जनी काव करत जाती। हिया अम्मा, तू गुस्सा जिन, हमरे सबके कहे को मतलब नाई रहा। तब कौन मतलब रहा मोटका, हैं? आए है बड़ी मतलब बतावे। हिया अम्मा, देखत हयू, बगलिया पुरवा पे, अबहीं 2-3 दिन हुवत बाटे, एतनी बढ़िया बिटिया रही ही, एतनी सीधी साधी, केहू कहि ना सकत रहा कि बिटिया गलत होए कौनो मायने में। लेकिन जानत हऊ अम्मा, का जानी कवन दहिजरा क पूत बहलाए फुसलाए के भगाए लइगा बेचारी का। अच्छा, तो तोहार कहे के मतलब कि हमार बिटिया ऐसे कइले भाग जाए केहू के लइके? नाही अम्मा, हम जानत हई बिट्टी ऐसी नाई है, लेकिन अम्मा केहू भरोसा नाई ना। आजकल लौंडवा बहुत हरामी हुअत है। सोचा कौनो सीधी साधी बिटिया देखत है ना, तो अदबदाए के वनका छेड़त है, कहत है कि इनका हम देखी कैसे नाई पटतीन। अम्मा हो, बहुत जबरदस्ती कइके पटाई लियत है। हाँ जानियो, यही मारा कहत है अम्मा, अपन बियाह गवन होइ जाए तब केहू ना पीछे परे। हाँ, और का अम्मा, जानती है, एक दाईं जब नाक कटि जात है, तो दुबारा जुड़े टाँका लागि जात है। हाँ, बदनामी होइ जाए बिना मतलब के। सही बात ही बाटे, इज्जत जाए के बाद इज्जत दुबारा ना मिलत। तो धरे है रुपया तीनों जनी, हाँ? धरे है कमाए कमाए, कम खर्चा लागत बियाहे में, रुपया धरे हुआ तो कई डरावत जा, हमें कौन दिक्कत बा? बताओ मोटका, धरे है रुपया, धरे हुआ तो कई दिया। अरे चुप रहा तू अम्मा, का हियाँ कौनो जरूरी बा, कैश रहे तबे हुए बियाह? अरे खेत बारी बाटे दुनिया भर का, गिरव धई दिया, उधार लइ लिया जाए। हमरे देखत यहाँ तीन तीन चार चार ठो भाई हैं, अपने नैहरे से लइ लिया, भैया वैया से, तू अपने नैहरे लइ लिहू, ललकी अपने नैहरे लइ ले, दखिनाही लइ ले, अपन खूब धूमधाम से बियाह कइ दिया जाए, चली जइहैं, ओकरे बाद धीरे धीरे भरा जाए। और का अम्मा, जैसे कुल कमवा हुअत बा कर्जा रिनिया लइके, वैसे इहौ निपटावा जाए। हाँ तो ठीक बा, भैया वैया अइहैं तो कहि दिहू, लड़का वड़का कहूँ देखिहैं, बढ़िया लड़का ठिकाए तो अपन कइ दिया जाए बियाह। चला ठीक बा अम्मा, कम से कम हाँ तो करियो। अब लड़िका हेरे के जिम्मेदारी हमरे सब का है अम्मा, अब तू टेंशन न लियो, हमरे सब लड़िका वड़िका हेर लियो। अरे मोरे रनिया, अरे मोरे बेटिया, हे बके का बेटिया, बेटिया कहि के बोलउबै रे मोरे रनिया। अरे मोरे मैया। रह दिया अम्मा, अब ना रोवा, ना मुड़वा पिराए लागे बिट्टी के। का करबू अम्मा, ई त दुनिया के रीति हुए, सब अपने बिटिया के विदा करत है, तू विदा कइ दिया अम्मा, जाए दिया, जहाँ रहे सुखी रहे अम्मा, जिन रोवा। अरे मोरे रनिया, अरे मोरे पुतऊ, अरे मोरे करेजऊ, अरे कैसे तू विदा हम करी, अरे मोरे रनिया। अम्मा। ना रोवा अम्मा, ना रोवा। जा, अम्मा जा, हमहूँ के चांस दे दिया। जा अम्मा। अरे मोरी ननदी, अरे मोरी दुलारी ननदिया, अब तू कैसे गली गली घुमबू रे मोरी ननदो। अरे मोरी ननदो, अरे मोर भौजियो, अरे मोर भौजियो। अरे मोरे बेटी छोड़ के चली जात नी बाटियो। अरे मोरे बेटी। अब न रोवा जीजी, रहै दिया। बस करा जीजी। अब तिनची हमरो नंबर आवे दिया जीजी, जिन रोवा। ना बिट्टी के मुड़वा पिराए लागे। अरे ओ मोरे ननदो, अब बताओ तू ससुरवा चली जाती नी बाटू मोरे ननदो। बजरिया भर कई चटवा समोसवा वाले सब लाखत होइहैं रे मोरे ननदो। अरे मोर भौजी ओ, अरे भौजी। बस कर दखिनाही, बस कर, अब जिन रो, जिन रो, अब जा, अब हमहूँ के तिनची चांस दे। अरे ओ मोरे दुलारी ननदिया, छोड़ के चली नी जाती नी बाटे ननदो। टोला मोहल्ला मा गली गली के घूमे मोरे ननदो। जा ननदो, आज के बाद गली गली घूमब बंद। आज के बाद बहिनी चला चूल्हा चौका बर्तन करा हमरे सबके खान। तू बूढ़ा गोड़ मीजा। मनसेधू गोड़ मीजा, कुल घरन के कपड़ा छाँटा। चला बहिनी, अब तू एम लाग जा। अरे हमारे बुआ, छोड़ के कल्लू का चली जाती बाटी रे हमारे बुआ। हाँ? बिट्टी का, जाए, ज्यादा रोइहैं तो मुड़वा पिराए लागे। अरे हमार रनिया, अरे हमार पुतऊ। भले चली गईन, घर पाख भवा है नहीं त। मारे रही, जीव कचुवाए देहे रही, अब छुट्टी मिली। जा, जा वहीं बूढ़ा कपारे चूरा। जा, अब गल्ली गल्ली घूमे छुट्टी पाए। जा वहीं बर्तन मांजा, चूल्हा चौका करा, चूल्हा फूंका। हाँ, खूब मजा करे नैहरे में। जा, अब ससुरे में राज करा। अरे हमरी मैया हो, ई तौ जैसे घाम निकरि आवा। अरे हमरी मैया हो मैया, अरे बहिनी, ई तौ 8 बजि गवा। अहि रे मोरी मैया, रे मोरे बप्पा, हमार बिट्टी रहती रही त रोज 5 बजे सबका जगाए देत रही। अब आज काल हमार बिट्टी चली गई, तब आज हमार नींदिया ही नाई खुली। चाहे देखी जिज्जी उज्जी उठी होइहैं, कुल टहल करत होइहैं, तब्बे मुँह फूल जाए सब जनी का। चाहे भनी झटा झट कुल काम करी, का बताई, अब्बे बूढ़ा चिल्लाबो करिहैं हमका। अरे मोरी मैया, हो देखा बहिनी, बड़की जिज्जी त हियाँ दुआरवा आई के ढारे हैं। जिज्जी, ए जिज्जी, ए जिज्जी उठा, उठा जिज्जी, 8 बजि गए। ए जिज्जी उठा, उठा, टहल करा जिज्जी, सबेर होइगा। का बा रे दखिनाही, का बा जगाई देहे अन्ना से हमका? अरे बड़की जिज्जी देखत हया, घाम निकरि आए बाटा, 8 बजतिया हैं, अबहीं कौनो टहरी नाई भई बा। हे बहिनी, टहल भई हुए चाहे ना भई हुए, जानियो हमार तबीयत आज ठीक नाई ना। हम भीतरी मा से उठ के आयन है, तो आए के यही दुआरे बहिनी ओलरि गयन। हमार हिम्मत ही नाई ना बहिनी, आज टहल वहल करे का। जा तोहरे सब जनी कई डरावा टहल। लिया ले बहिनी, होएगा कल्याण। एक तो वैसे लेट हुअत बा, दूसरे बड़की जिज्जू के तबीयत खराब होई गए, अब हम अकेले काव करी? का जानी कहाँ गई ललका जिज्जी, हमारी जान गए होइहैं सरिया पे। अब आज जिज्जी ना उठती हैं, तो बहरन का टहल पूरा हरे बाटे, गोबर पानी, कोयर, घास भूसा, तब ललका जिज्जी कहाँ घर मा कराइन पइहैं। जाए बहिनी हाली हाली कुल काम करी, ना अब बूढ़ा जाग जइहैं ना, तब आफत कई दइहैं। अरे मोरी मैया रे, अरे बप्पा रे, आहा, अरे बहिनी का बताई, पूरा घर बहारन, ओसारा बहारन, दलान बहारन, अब दुआर बहारत है बहिनी, बहारत बहारत हमार करिहाँव ऐंठि गए। अरे मोरी मैया हो, अरे बहिनी, आज तो हमार हिम्मत ही हार गए झाड़ू लगावत लगावत। का बताई बहिनी, आज हमरे बिट्टी के हमरे बड़ी याद आवत बा। हमार बिट्टी रहत रही बहिनी, तो जैसे हमका झाड़ू लियत देखती, जैसे बहारत देखती, तैसे झट से आए के पहुँच जात रही। ला भौजी, हमें दिया झाड़ुइया, ला हम बहार दी। अब बहिनी तीन चार भर में पूरा घर दुआर महार ओसारा दलान कुल बहार झार के फिट कई दियत रही। अरे बहिनी, हमार त घर में बहारत बहारत करिहाँव टूटी गए। आज हमरे बिट्टी का हमरे बड़ी याद आवत बा बहिनी। यह या बहिनी, जबले हमार नंदी रही, तबले हमका त कहियो एहसास ही नाई भवा कि हमार बिट्टी यतनी बढ़िया रहीन। अब आज चली गई बहिनी, तो उनका केतनी कमी हमें महसूस होत बा, हम ही जानत हई। कौनो कमवा करत रही बहिनी, झट से छोड़ लिए, झट से छोड़ के करे लागे। ला भौजी, एका हम कैली। सब्जी काटत रही बहिनी, चक्कू छोड़ लिए। ला भौजी, हम सब्जिया काट दी। आटा चालत रही बहिनी, ला भौजी, हम आटवा सान दी। मसाला पीसे जाई, ला भौजी, हम मसाला पीस दी। दुआरे मुहारे झाड़ू बहिनी त हम कभो लगाए नाई रहन, हमार बिट्टी न नहीं लगावत रहिन। आ त बहिनी झाड़ुइया लगावत लगावत हमार कचूमर निकरी गए। अरे हमार बिट्टी चली गई, हमरे जीव का कचाइन होई गए। अरे हमार बिट्टी, तू कितनी नीक रही हो। एक तो बहिनी, ई बड़की जिज्जी को आज बीमार पड़े के रहा। हाँ, नहीं तो एक तो ऐसे देर भई रही, 8 बज गए रहा। अब अकेले हम बहारी, चूल्हा चौका देखी, बर्तन मांजी, कब खाना बनाऊ बहिनी? अब खाना न बने मिले टाइम से, लड़कन के स्कूल के लेट होए लागे, और एक जने काम में जाइहैं, वनहु कब देर होई जाए, चिल्लाई लगिहैं। हम काव करी बहिनी? चली बहिनी, हाली हाली बहार बहार के बर्तनवा मांजी, जल्दी से बनाई खाना, ना अब मारी जाबे। एक ओरी दाल चढ़ाई दिहन बहिनी, एक ओरी चावल चढ़ाई दिहन, आटा सान ले है, अब झटापट सब्जी काटी ली, अब फट से बनाई ली खाना। देर तो होइन गबा बहिनी, नहावे धोवे में कुछ टाइम लाग गए, चौका बर्तन में कुछ टाइम लाग गए, और झाड़ू पोछे में कुछ टाइम लाग गए, होई गए बड़ी देर बहिनी। अब अच्छा भवा आज हमरे कलुआ बापा खेते चला गए, खेत गोड़े, नहीं बहिनी सबेरे ही भाग जाते ड्यूटी, और सबेरे ही खानवा मांगे लगते। आज बहिनी आधा एक घंटा के एक्स्ट्रा टाइम मिलेगा, ला बहिनी झटापट बनाई ली, और उते होइहैं कलुआ बापा नहाए वहाए के। एक तो बहिनी जौने दिन उतैली रहत है ना, ई चूल्हवा दहिजरक पूत जल्दी जल्दी नाई बरत। करे कलुआ के माई, बना बना कुछ, बना हुआ तो जल्दी परसू, खाई ली, जाई ड्यूटी। का मुँहा बाए हउ भेड़हा अस, हाँ? का थई खाना परसे का मुँहा बाए हउ? जल्दी खाना परस के दिया, जल्दी जाई, लेट होत बा हमका। करे बहिरी, सुनात नाई ना तहिका कि आलू आलू भर दी तोरे मुँहा मा, तब तोर मुँहा बंद होई। रे मोरी बहिनी, अब काव करी? अगर अब्बे कहि दिया बबई खनवा नाय बनाबा, तब तो हमार मनसेधुआ बड़ा गुस्साइल बा, अब्बे मारे ना लागे। अब्बे बहिनी गुस्सा के मारे हमका धई के कूट ही देइहैं यहीं। अब हम काव करी? का रे, खनवा दियबी कि हम जाई ऐसे भूखा है? ए कल्लू क बप्पा, अबहीं खनवा नाय बनाबा। काव कहियो? खनवा नाय बनाबा? का रे, त काव करत रहे तनी जून ले, पहिले खाना नाय बना। सबेरे से उठ के हम आधा बीघा खेत गोड़ि आयन, अबहीं तोहर खाना नाय बना। कै बजे उठी हू? रात भर मोबाइल चलाए के अवधी कॉमेडी देखबू, ओकरे बाद सबेरे 8-10 बजे ले खर्राटा मार के सोबू, त खाना काव बन होई? अरे मोरी मैया रे, अब देखा काव काव सुनाई डावत है ये। चला नानी, जब 12 बजे तोहर खाना बनी होए तब खाई लेबै और के सोउब। आज हम कामे वामे जाबै न करब। जैसे तोहर अंधियर बा वैसे अब हम करबै। पैसा हमसे मांगियो ना कि पैसा दे दिया, हे लेबै, वही लेबै, तब तोहरे ऊपर डंडा गिरे डंडा। का बताई बहिनी, हमार नंदी काव चली गई, जान लिया हमरे घर के कुल सुख शांति चली गए। हाँ बहिनी, बिनौखा 5 बजे अपना उठ जाती रही बेचारा, और सबका उठाई देती रही, बड़की भौजी उठा, मझली भौजी उठा, छोटकी भौजी उठा, सबका दरवाजा ठोक ठोक जगाई देती रही बहिनी। और तो और, हमरे सबका बहिनी अपने लड़कन का ख्याल ना करे पड़ता रहा। हमार बिट्टी सब लड़कन का उठाई दिए सबेरहिन, और कुल का मारी मारी बैठाई दिए, और बैठ के पढ़ावे, कुल बढ़िया आराम से पढ़त लिखत रहे हैं। और जब से हमार बिट्टी चली गई बहिनी, हमरे सबका तो ऊ हाल बा बहिनी, देखत है आज 8 बजे आँखी खुली। और लड़िका है, लड़िका तो बहिनी कुल अबहीं ले सोवत है। अब बहिनी संझा के स्कूल से आवत रहे लड़िके, तो हमार बिट्टी सबका खाना पीना खवाए के और बढ़िया कुल का इकट्ठा बैठाए के काम वाम पूरा करवाए देती रहिन, लिखाए पढ़ाए देती रहिन। अब बहिनी हमका घरइन से ना छुट्टी मिले घर के टाली से, तो का हम अपने लड़िकन का काम वाम पूरा कराउब? वो चार, वनहु जइहैं स्कूल में चार लात पइहैं। तनी नीक हमार नंदी रही बहिनी, लेकिन जबले रही तबले उनका कीमत ही हमरे सबका समझ में ना आई। और जब चली गई बहिनी, तब आज उनके कमी हमें कितनी खालती में आए। अरे बहिनी, अरे हमार बिट्टी हो। चली बहिनी, हाली हाली खाना बनाई कौनो खान, नहीं अब कलुआ के बप्पा फिर आई जइहैं, तो अब की हमें बिना मारे छोड़बो न करिहैं। ननदी मोरी सोने चिरैया, चिरैया मोरी कहाँ बिसरी गयू हो। ननदी मोरी सोने चिरैया, चिरैया मोरी कहाँ बिसरी गयू हो। ननदी बिना मोरा लगई नहीं मनवा, लगई नहीं मनवा हो, लगई नहीं मनवा। ढंग से हुवई न सखी अब यक्को कमावा, अब यक्को कमावा हो, अब यक्को कमावा। तू तो रहियो घर कई रतनवा, ननदी मोरी कहवा बिसरी गयू हो। तू तो रहियो घर कई रतनवा, ननदी मोरी कहवा बिसरी गयू हो। आय, आय, अरे मोरी माई हो, अरे बप्पा हो, अरे दैया रे, अरे मैया रे, अरे बहिनी, पूरी देहिया टूट जात बाय। आह, अरे मोरी माई हो, अरे, आह, अरे बप्पा हो, आय, हाय राम हो, अरे मोरी बहिनी, ई दशा देखा, 10 बज गए बहिनी, लेकिन अबहीं हमार एक्कौ देवरानी हमका पूछे तक ना आई कि बड़की जीजी तुहें काव भवा बाय। दाना पानी, चाह नाश्ता, सुई दवाई त अपने ऐसी तैसी में गए बहिनी। एक्कौ मिली झुठाई पूछे तक ना आई कि जीजी तुहें काव भवा बा। आह, अरे मोरी माई हो, आह, ये सब देवरानी रहे कवन फायदा बहिनी। अरे राम हो, अरे दैया हो। न ललकिन भतार काटी एक्कौ आखर पूछिस, अइ न दखिनाहिन भतार काटी एक्कौ दाएं पूछिस कि जीजी तुहे काव भवा, नाई लिया जीजी चैहा पी लिया, एक घूंट पनिया लाए के दई दे हुआ तब्बो भले रहा। न ललकिन हमका आई के एक्कौ दाएं पूछिस कि बड़की जीजी तुहे काव भा बाटे, लिया चाह पी लिया, नाश्ता कई लिया, दवाई खाई लिया, का कैसे हो? कुछ नाई बहिनी, एक्कौ मिला हमरे लगे नाई आइन, हमें झाँके तक नाई आइन। अरे मोरी मैया, देवरानी ऐसे हुआ थी बहिनी, दुख परे पर साथ नाई दियतीन। जबले नीके रहबू बहिनी, तबले भल भल बाटे। आज हमार बिट्टी अगर हुअती बहिनी ना, तो ऐसे हम खटिया परी ना रहित। अबले बहिनी कब्बे ना दतुन लाग दे दियतीन, ले भौजी दतुन कई लिया, पानी लाग दे दियतीन, ले भौजी मुँह धुआई लिया, चाह बना के ले आवतीन, ले भौजी चाह पी लिया। अब बहिनी दवाई लाग दियतीन, भौजी लिया दवाई खाई लिया, अब्बे आराम होई जाए। तीन चार हमका दुख बेराम पर जात रहा बहिनी, हमार बिट्टी जीव दे दियत रहिन जीव, लिया भौजी दवाई खाई लिया, लिया भौजी सब्जी रोटी खाई लिया। और बहिनी, ले आवे शीशी में तेल, तेल ठोंके लागे मूड़े पे। अरे हमार बिट्टी, तोर बड़ी याद आवती बाई। अरे हमार बिट्टी हो। बतावा बहिनी, यतनी नीक हमारी नंदी रहिन कि जीव से ज्यादा हमका मानती रहिन, लेकिन तबो बहिनी हमन कई कदरी नाई किहन। बूढ़ा से खोज फेर कई के, जल्दी बियाह कई के उनका खदिरवाई दिहन घर से। अरे हमारे बिट्टी हो, अगर हमार बिट्टी आज होती तो हम दाना पानी बिना ना तरसित बहिनी। ये देवरान भतार काटिन के का हुआ थिन? देखा दियो बहिनी, एको दाई पानी ना पूछे आइन। जाई बहिनी, धीरे धीरे कौनो खान काखत कूखत, दतून वतून कइले बैठ के, और कलुआ से कह दी दवाई वाई ले आओ, एक आध खुराक बुखारे वाली खाई ली बहिनी, आराम होई जाए। अनंत हमका पूछे वाली नाई हईन। अरे मोरे मैया रे, अरे बापा रे, का बताई बहिनी, गयन वतना गोबर अकेले भर भर बहायन, ले जाके हुआँ कुरायन, ओकरे बाद अकेले गयन पाथन, लोइयायन, लोइया लोइया अकेले पाथन बहिनी, ओकरे बाद अकेले घास काट के लइके आयन, हरियरा काट के लइके आयन, अकेले बहिनी बालेन लगाए लगाए, ओकरे बाद बहिनी आयन, नहायन धोयन, दुई कवर खायन। अब दखिनहा मांजती हैं, हमका बहिनी ड्यूटी लाग गई झाड़ू लगावे का। एक तो वैसे थकक मारा हालत खराब रही, कहें दुई कवर खाई ली, चली आराम करी, तो अब आई झाड़ू लगावे बा। अब तो बहिनी हमार हिम्मत हारी गए। एतना काम हमका आज परिगा बहिनी, एतना काम परिगा कि हमार तो जैसे लागत बा खटिए निखरी जाए। हमार बिट्टी रहती रही बहिनी, तो वह गोबर हाली हाली भर दियती रही, हम लइ जाए लइ जाए कुरई दियती रहन। ओकरे बाद वह हाली हाली लौनियाई दिए, सानी वान के पानी डाल के गोलिया गोलिया दे दियती रही, हम हाली हाली पाथ लियती रहन। आधा घंटा में बहिनी पाँच छह खेप गोबर पाथ के छुट्टी मिल जाती रही। तवन बहिनी आज हमका 6 घंटा लाग गा गोबर ही पाथत। खेते जाती रहन बहिनी घास काटे, हम घास काट ली, हमार बिट्टी बरसीन काट लिए, ना चरी काट लिए। हम घास लइके चली आई, हमार बिट्टी चरी लइके चली आवे, और आवे लगाई दिए, हम हाली हाली बाली ली। आधा घंटा नाई लागत रहा बहिनी, चारा पानी सब रेडी होइ जात रहा। आज तो बहिनी 1 घंटा घास काटन, फिर घास लइके आयन, घरे कुरैन, फिर गयन, फिर 1 घंटा चरी काटन, फिर ढोयन, लइके आयन, फिर हियाँ धरन। अरे बहिनी, आज तो हमार हालत खराब होइ गई, खाली चलते चलत। ओकरे बाद बहिनी आयन, तब अकेले लगाए लगाए कटबो किहन। बड़की जीजी परी है बिछौना प, उठबई नाई की, का जानी मुराहे के मारा नाई उठी कि बीमार है। आज हमें समझ में आवा कि हमार बेटी केतनी अच्छी रहिन। झूठे हमरे सब उनका एतना जल्दी पठाई दिहन बियाह कई के। अबहीं 2-4 साल होती बहिनी त केतना आराम रहत। लड़िको बच्चों का देखभाल कई लियती रही, पढ़ाई लिखाई दियती रही। अब तो बहिनी लड़िको बच्चा यहीं बहबा बाड़ी होई जइहैं, बिगड़ जइहैं यहरी वहरी घूम के। अरे मोरी बिट्टी, अरे बिट्टी चली आवा 4-6 दिन की ताई। अरे बिट्टी तोर बड़ी याद आवती बा। अरे का भव ललका जीजी, काहे के रोवत हयो? अरे दखिनही का बताई, बिट्टी के बहुत याद आवती बा। अरे हमार बिट्टी हो। अरे ललका जीजी का कहती है, हमहू बड़ी याद आवत बा बिट्टी के। ये मना का बा बोकार छोड़ छोड़ खूब कई रोई बिट्टी के ताई। अरे हमार बिट्टी हो। अरे मोरी बहिनी, एन्हन के थुकताई बैठ के कारण करती हैं बहिनी? एन्हन के नैहरवा में केहू गुजर उजरी गवा का? का भा ललकी? ए दखिनाही, का भा? काहे के रोवत है तोन्हन? अरे बड़की जीजी, रोई न त का करी हो? रोए वाला समय आई बा त रोबई करबई ना। ए बड़की जीजी, बिट्टी का याद कई के रोवत है हमरे सब बिट्टी का। बिट्टी चली गई, घरा सून होइगा जीजी। अरे हाँ ललकी दखिनाही सही कहत है, जबले बिट्टी रही तबले केतना आराम रहा है अपने सबका, लेकिन अपने सबके तो समझई में ना आवत रहा, जैसे अपने सबके अकिलिया पाथर पड़ गया रहा बहिनी। हाँ बड़की जीजी सही कहती है, आज बिट्टी चली गई तब अपने सबका पता चली कि बिट्टी केतनी अच्छी रहीन। अरे हमार बिट्टी हो, अरे हमार दुलारी ननदिया हो, अरे ननद रानी चली आवा हो। अरे हमार ननद रानी चली आवा हो। अरे हमार दुलारी ननदिया चली आवा हो। हाँ? अरे हमार बिट्टी चली आवा हो। बैठ के सब जनी घड़ियाली आंसू बहावती हैं। जबले हमार बुआ रही, तबले सब जनी हमार बुआ के जीव का आफत किहे चली गई। हाँ, तोरे सब जनी जाति चली गई इतना जल्दी, ना भाई जाबो ना करतीन। अब हमार बुआ तो